आ जरे जाए, आगी के लगे जाए, इतनी ठंडी, इतनी ठंडी, हथवा हथवा जैसा लागत है एकदम कनरा पकड़ लेई। हाँ, भगवानों के घरे पता नहीं कान कितनी ठंडी बाटे। अरे बूढ़ा आवत ही, बूढ़ा पीछे। का रे छोटकी, खाना पानी आज नहीं बने का, का बैठी हो दोनों जनी तापे? हमार ओसरी नहीं बाटे, हमार ओसरी खतम होइ गया, बड़का क ओसरी बाटे, वे बनावे। बड़ी जल्दी तहार ओसरी खतम होइ जात है, बड़का क ओसरी आई जात है। अब बड़का बहिरा काम करे कि बैठ के खाना बनावे? जब 15-15 दिन के ओसरी लगाए दिहे बाटियो, तो जब हमार 15 दिन बीत गए, तो अब बनौती काहे नहीं वे खाना? हम नहीं बनाई, चाहे बने, चाहे ना बने, चाहे तो खाए, चाहे धसाई जाए। करे, करे कलूटी, तोहर बाप इहे कुल सिखाइन ना, इहे कुल त नैहरवा में करत रहे। हमरे बापे ले चढ़ियो ना, हमरे बापे ले चढ़ियो ना, नहीं तो अब हमहू जद्द बद्द बोलब। हाँ, अब हमरा मुँह से जद्द बद्द निकरी। ए मझिला, चल तू खाना बनाओ। हाँ, नहीं बनाई खाना वाना, हाँ। अब भाई 15 दिन में बनावत हो जाके हम फिर चूल्हा पकड़ब। एक काम करो ना, सबके सब लियो बाँटी, बाँट लियो, अपन अपन बनाओ, खाओ, जानियो। हाँ, तो बाँट दियो, बाँट दियो, हम कोनो भूखन नाई मरब, जानियो कि नाई? हाँ, बहुत हम किहन, जब से हम आए, दादा रे दादा, दोनों टाइम सैंता माजब, बनाई, खवाई, सबके दिए, मूड़, कपड़ा, लत्ता, कुल हमही करत रहे, हम चार ठो आओ गाँव लाग रहत रहे। हाँ, बहिन बिटिया हरदम राजी रही, हम कुल करत रहे, हम नाई कुछ कहत रहे, ना जो का बोलत है, इनके बहुत आवत बाटे, हम नाई करब तो नाई करब। हाँ, तो आपन आपन सब बनाओ खाओ। जाने, केहू बाप का ठेका हम नाई लिहे बाटी। हाँ, ना केहू का मर्द कमाए कमाए हमें दिहे बाटे। बाँट दियो, जौन हमरे हिस्सा में पड़े से तोर हमें दे दियो, हमहू चली आपन बनाई खाई। जवन चीज अपने नैहरे पाए हो, वही लैला लाला भर जाओ। जाने बूढ़ा ना चाहे कुछ, मनसूबा दूर किहे रहे हो। देखियो, देखियो मझिलाई जीजी, देखियो। अरे बुढ़िया, जब तक जी सबका ऐसा लड़ाई लड़ाई मार ढारी, मार ढारी, एक बात जान लियो। हाँ, हम तो कही थे छोटका बाँट लियो, बाँट लियो, तुहू आपन बनाओ खाओ, और हमहू आपन बनाई खाए, और वनहू आपन बनावे खाए। अब बूढ़ा, बूढ़ा के तो पूछो ना, बूढ़ा जौन सोचत है ना कि जब बंटवारा होइ जाई तो हमार बड़ा चाहत होइ जाई है सब, लाव लाव कहीं, केउ कहीं बूढ़ा हमारे में रहो, केउ कहीं बूढ़ा हमारे में रहो, हम एक गिलास पानी ना दिए बियन है। हाँ, हाँ, तो आज चलित बाटे, पहिले वो आपन चूल्हा जलावे, खाना पानी बनावे, हमार हिस्सा तोहरा हिस्सा बनाई है तो ठीक है, और जब ना बनाई तो फिर हमहू चल देना आपन हिस्सा बनाई, और तुहू जाओ आपन हिस्सा बनायो। नहीं, नहीं, बुढ़ंची जवन है ना, एकरे आँखी में पर्दा पड़ गया है। अरे बड़की कुछ भी कह ढार रहे, हाय बड़की, हाय बड़की, हाय बड़की, हाय बड़की। बड़की जो कहूँ धय उठाए राखत तो बदरे में चकती लगौती। हाँ, लेकिन कहो समय समय धय उठाए नाई राखत बाटे। अरे बच्ची लोग दोनों जनी लाव, लाव, लाव किहे रहत ही। बड़का जब गुस्सात ही ना उधिरात ही तो ना वनही के पता न छोड़त ही, छोटकनी बच्ची कहिया, और न बड़कनी बच्ची के पता न छोड़त ही। दुई का दोनों जनी का इज्जतिया उतार लेत ही। और बूढ़ा का ऐसे जैसे कुत्ता दुरिया वैसे दुरियाई देत बाटी। चिंता ना करे, बड़ी जनी वह सोचत ही बिटिया के अपने बियाहवा कई लेई ना, तब बताई। और बिटिया के बियाहवा होए दियो, लात मार के न भगइहे। हाँ, जौने बहुत चपकू बनी घूमत गई, जइहे वही बड़ी जनी कहिया आई, चूल्हा चौका कई के बनइहे खवइहे। हाँ, तो एक बात जान लियो, हम पूछब नाई, पूछब नाई, बूढ़ा के घुरुच घुरुच के मरी है, हम पूछ नाई सकित है। और छोटका तुहू न पूछो। हाँ, दादा रे दादा, बड़का काम करइ ना करइ, बैठी रहइ, वने हरदम फूस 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 किहे रही है। दलिद्दर घर का जैसे कुछ दियखे नाई है, जौन चीज पावत ही गबर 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 खात चली जाती है। हाँ, भैंस यस मोटान है, हाथी यस, न दियखे लायक न सुने लायक, खाली मार करे लायक है कि केहू के ऊपर गिर पड़े, केहू थोपियाई दिए, केहू के गरियाई दिए, इहे मन के आवत है। अब यही से बुढ़ंचा माथुर रहत ही। हाँ, दुनिया घर के करकच वराई जाई मझिला, लेकिन अपने घर के करकच वराई नाई जब तक कि बुढ़िया मरी नाई। बुढ़िया आज मरी जाए, भले जगही बैठी है मझिला, अपने घर के करकच वराई जाई। जानू, बड़का सुख से करिहे खइहे, हमहू सुख से करब खाब, तुहू सुख से करबो खाबो, चाहे देख लियो। और बुढ़िया जब तक जी, तब तक तीनों जनी का ऐसा बझाए बझाए मारी, ऐसा बझाए बझाए मारी ना कि अब का बताई। हम समझ गए, तू समझ गई बुढ़िया के चाल, अबहीं बड़का नाई समझ पाए हैं। हाँ, आज जो बंटवारा भय, बड़का अंते बनाई और बूढ़ा क हिस्सा बनाई, खवाई बूढ़ा कहिया, तो आज हम कहब कि बंटवारा खाली खाना के नाई होए कि अलगे अलगे बनाए। जगह, जमीन, खेती बारी, चौवा, चांगर, बगिया, मुहारा, कुल के बंटवारा ही लागे होई, कुल के बंटवारा होई, नाई तो आज हम तांडव कइ डारब, काव जनिहैं बूढ़ा। हाँ, हाँ, तो एक बात जान लियो, हम बहिर नाहीं, हम सुनित बाटे, जानियो कि नाहीं? बंटवारा आजै हुई, आजै हुई बंटवारा, आजै, जानियो? तुहे केउ नाहीं कहत बाटे, जानियो कि नाहीं? तू बहुत बाजे ना आओ उनकी लंगिया सैया, कि उनके से बहुत बाजे आओ। हाँ, तोहरे नाहीं हिस्सा है बूढ़ा, हमरहू सबका हिस्सा है। जैसे तू बाजती हो बूढ़ा से तो हमरे नाहीं बोले जाइत है, वैसे अगर हमरे बाजी तो तू ना बोलो। हे छोटका, बहुत हमें गभुआए गभुआए, नरियाए नरियाए बोलेउ ना। हाँ, नहीं हमसे बेकार केहू होई नाहीं। एक बात जान लियो, केहू के भतारे कमाई हम नाहीं खाइत बाटे, और ना केहू के भाई बाप के कमाई खाइत बाटे। हाँ, केहू भतार काटो, हमें कुछ खवाए पियाए नाहीं हई कि केहू कहे लायक हई। हमसे नरियाए नरियाए बोलेउ ना, नहीं तो हम यक्कहू पता न छोड़ब नाहीं, सात पीढ़ी तक नेउतब। तुसे नाहीं केहू गभुआए गभुआए बोलत बाटे, जितने तोहरे हका है बूढ़ा में उतने सबका हका है। हाँ, जैसे बूढ़ा का केहू कुछ बोलत है, तैसे तू कौनो न कौनो बहाना के उठाए लेत हो, तेकरे ऊपर सवार होई जाबो। बूढ़ा खरती लड़ाई खरती है, बूढ़ा का आदतिया पहले सुधारो, तब वही लागे हमसे आयो लड़ेओ। चला बड़का, चला, चला बहन, चला, चला खाना बनाओ। जानियो, अब अपन ही परिवार भरे बनावे के बाटे, सबका भरे नाहीं बनावे के खाना। जब हमरे घरे अपनी पटीदारी है, तो हमरे घरे ऐसे पटीदारी रही। ठीक है अम्मा, चलो, चलो हम बनाए खवाए, हम लड़का बच्चा हमरे है तो केहू भतार काटो के बल पर है कि केहू भतार काटो बनाए के हमरे लड़कन बच्चन के खवावे। हम खुद नहीं जिंदा ही, खूंटा अस बैठी ही। अब वही हम भतार काटिन चार जनी को ऐसे बनाए खवाए जाई। देखियो, देखियो, हमरे ही सबका गरिया गई है मोटल्ली भैंसिया हथिया, हमरे ही सबका गरिया गई है। गरियावे दियो मझिलाई जीजी, गरियावे दियो। बूढ़ा का नकुना चुई जाई, नकुना अभी है मोटल्ली चुआई लेई। जौन बूढ़ा अबहीं तक हमरे सब मा रही ना, तब बहुत राज की। अब पता देई। जानियो नाहीं छोटका, जितना खुराफात होत है घर मा कुल है मोटल्ली करत ही है। हाँ, बुढ़ऊ के वहार से पेंशन का पैसा आवत है, बूढ़ा के वहार से, तब ये सरवन कुमार भई बाटे कि हमरे में रहाई बुढ़ऊ, बूढ़ा बनाइब खवाइब, करब सेवा सत्कार। पैसवा ना होत, पेंशनवा ना आवत ना, तो जैसे गौवन में हुअत बाटे कि 10 दिन तोहरे लंग बूढ़ा बुढ़ऊ रहे तो 10 दिन उनके लंग रहे तो 10 दिन हम खवाइब, नहीं तो नहीं खवाइब, वैसे अपने घर में हुअत। तब सरवन कुमार न बनती, जौन चली है फुदुक फुदुक कहिया भतार काटो। यह तो तीन में तेरह करती रही, यह तो तीन में तेरह करती है। हैं, हमरे सबके लड़कन का एक ठो नौकर नाई लेके आई हुई है बूढ़ा, जाने एक ठो कलम नाई खरीद के दी हुई है। अब उनके लड़कन कहिया ठंडी आ है, स्वेटर, जूता, जैकेट, टोपी, मोजा, किताब, कलम, बस्ता, टिफिन कुल बूढ़ा लाई लाई देती है। हाँ, जाओ छोटका, ऊ का जाने चार परिवार के, चार परिवार कैसन होत है। ओकरे वैसे नैहरवा होत रहा तीन पाँच, सब छीन भीन भय बाटे, केहू कहूँ, केहू कहूँ, केहू कहूँ, कुरिया धय धय रहत है। वैसे उ ससुररियम करिस, वैसे करिस हमार बहिनी, वैसे करिस, सुख से रकमा रहई न दिहिस कि सुख से रहई दिए। हाँ, और न एक कबर खाई दिहिस सुख से। रोज चार गारी देवावे, रोज चार गारी देवावे, रोज जाए हो वहाँ रोटी धरा है, हो भात बचा है, हे चाउर नाई पछुआरा है, हे गेहूं नाई पछुआरा है, हे इतना सब्जी धरा है। रोज हम तो कचाई गयन, हमार बहिनी कचाई गयन। भगवान हे परमात्मा ऐसन जेठान सात दुश्मन के न दिहो। हे अम्मा, हम साग भात खाबे। कहाँ साग है रे? कहाँ साग है तोका हम साग भात दे दे? देखत है दुनिया के ठंडी परत बाटे, पूरा पाला परि के साग बेथुआ कुल जरि गए है नहीं सिवाने महिया। कहाँ से तोका हम साग बनाई दे दे खाई ले? या अम्मा, पिंकिया खाती रही साग भात, हमहू के साग दियो, हाँ, हमहू साग भात खाबे। या टुनटुन, चलो खेला जाए। नाई, हम नाई जाब, हम साग भात खाबे, हाँ। ये पिंकिया, तोकरे साग बना रहा रे? कहाँ से आवा रहा साग आवा? काकी, हाँ, हमरे मामा के घर से आवा रहा, साग आवा रहा, और दाल आवा रहा, चाउर आवा है, और लइया आवा है, गट्टा आवा है, मिठाई आवा है, और भूजा आवा है, दही आवा है, हमरे मामा खिया से आवा है, हमार मामा लेके आइन है। अच्छा। या अम्मा, आपन मामा नाई लेके आए, काहे नाई लेके आए अम्मा? अपने मामा से कह दियो लेके आवे ही अपना मामा। या हमार भैया, तोहरे मामा के आग लाग गए, जरी गए, बरी गए, सुलुग गए। जाने हो, तोहरे मामा के नाई आटा, तो तोहर मामा लिहे कटोरा भीख मांगत है। हाँ, जवन दुई ठो आही छल हटिए भतार काटिन। हाँ, गरिया निकलत बाटे उल्टा सीधा। लाओ फोन माई के लगे लगाई, तो आज उनका हम करनिया बनाई दियब। हाँ, इनाई सबके दादा त्योहारी आई जात है, हमरे जरत है, आग लाग जात है, महतारी भाई खूंटा से बैठी है, बाप बैठा है, लेकिन न कहिया लाओ बिटिया के त्योहारी हम समय से भेजवाई देई। नमस्ते बच्ची, नमस्ते। और बसंती बच्ची, का हाल चाल है? हाल चाल कुल बहुत बढ़िया है भौजी। माई कहाँ गई? तनी माई से बात कराई देती हूँ। बताओ बच्ची, माई हई नाई, गई बाटे खेते। माई से कहि देहवी कि तोहार बसंती बिटिया मरि गई बाटे, जानियो। अब का कही भौजी, माई के देती फोनवा तो अब्बा मन का हम करनिया बनाई देई वही लागे। हाँ, मने दुनिया के बिटियन के घरे त्योहारी गवा, हमरे सब मरी वरानियो चला गयो, तो है नहीं दिया बाती जरावे के लिए। अरे हमार बच्ची, माई बहुत परेशान है, बहुत परेशान है। दुनो जन छोटवरकी हईन, माई से यस बाजत हैं, यस बाजत हैं, यस बाजत हैं कि वनका खाब पियब हराम किहे बाटी। हाँ, दुनो जैसा कड़ाकुल लड़े। अरे अब कहित बाटे हम ना हुई तो बच्ची, तब बूढ़ा कौन कई दफा वन लथियर लथियर मारे हुअती। हाँ। हाँ भौजी, उ सब ठीक बाटे, लेकिन माई जब आई गई है तो उनसे तनी हमार बात कराई दिहो। हाँ, हाँ बच्ची, लियो, लियो, आई गईन, लियो, आई गईन माई। हे माई, हेलो, बसंती बच्ची, हाँ, बतुआई लियो। हेलो, हाँ माई। अरे दादा रे, का भा बिटिया? का भा बिटिया नाई? ओह माई, तोहरे आँख दीदा नाई बाटे, मोह मोहब्बत नाई बाटे? खाली तीन ठे बेटवा पैदा केरू, बिटिया नाई पैदा किहे रहियो। बियाह छवाई दियो तो जानत ही तो हम उ होई गएन बाटे। तू से कोनो मतलब ना, चाहे मरी, चाहे जी, चाहे जौन हाल हुए, चाहे देश दुनिया ताना मारे, देवरान जेठान सास सब ताना बोली मारे, पेट भर भर दिया के जाने। तोहरे नाई सुनाई पड़त ना, तोहरे देखाई पड़े कि हाँ लो, त्योहार आवत बाटे तो बिटिया के खिचड़ी भेज दी, 10 दिन पहले में बिटिया बोलाई दी, चली आवे। अरे बच्ची ऐसन है ना, जवन दो ठो नगिनिया है बच्चे, दोनों नगिनिया यस करकच किहे हैं, यस करकच किहे हैं, बंटवारा होई गए। हाँ, यह खाना पीना बनावे खाते, ना केहू का नून हेरे, ना तेल हेरे, ना कुछ हेरे, ना कुछ हेरे का। लेकिन कुल यस हरामिन है कि का कही बच्चे, बड़कन बाटी हम बंटवारा होई गए घरे। चाहे बंटवारा होइगा, चाहे ना होइगा, ठीक है, बंटवारा होइगा तो तोहार धना दौलतिया कुल लूट के धई नाई लिही बाटे। जवन देबू तब नाई पइहैं वही सब, जानियो, बिटियावा के तू नाई दे सकत रहू तो त्योहारी, हम जवन कही तुम्हार बतिया काट काट दिए के हो तू। अब ठीक बाटे, तोहरे घरे बंटवारा होइगा, तू शोक मनाओ, पतोहियन के तो बड़ी मोहब्बत है तू, है ना? हाय रे पतोहिया, हाय रे पतोहिया, हाय रे पतोहिया, पतोहियन खातिर तू मरी जाती है। हाँ, और बिटियावा खातिर कहियो नाई मरी हो कि बिटियावा कहीं ते मरी हो। जब से हमार डेथ होई दी है, मुड़ा धा तोहरे उतरी गए बाटे। हाँ, जानू, चलो फोन रखो, जान लो बसंती मर गई तोहरे लिए। हाँ, हमरे मरे दिन हम तुहे नाई बोलाई। अरे बेटी, ऐसा न कहा बच्ची, त्योहारी अब लेके गई है, अब बर्तन लेके गई है। हाँ, तो एक बात जान लियो, जब अपने घरे बंटवारा होई, जब तीन चूल्ह जलत बाटा या, तो हम अम्मा घरे आई त्योहारी, तो तीनों जने से आई, और नहीं तो एक जने त्योहारी लेके ना आई। हाँ, कह दियो तो बताई दियो, फोन रखिए बाटे। का भाई अम्मा, टेंशन ना लियो, खानवा खाई लियो, जानियो। अरे बच्चा, खानवा तो खावे का, लेकिन अब का कही, टेंशन तो बहुत है गा। देखा तो बसंतिया कैसन बोलत है, ऐसन बोलत है ना कि राम दे बताई के कि खानवा निकल जाए मनइन कहिया। हाँ, भगवान रोजी न करन दे, रोजी न करन ऐसन बिटिया कहिया। जवन जवन चीज मांगल गई है, तवन तवन चीज हम दे चली गए, चाहे ब्याहे गौने हुआ, चाहे लड़का बच्चा जब पैदा भए, जवन जवन सामान कही सबके लई जा बच्चा, तो कुल लई जा, जवन जवन तोकर मन कहे तवन कुल लई जा। जानियो नाई अम्मा, ई जौन छोटकी है कलूटी और जौन मझिलकी है जुल्फाही, यार हमें दोनों फोन कई के बताई हुई है वरना है। जानियो कि अम्मा कुल तोड़वा गांजे हैं, काहे नहीं तुम मांगती हो? हाँ, अरे बहुत हरामी नहीं है, बहुत हरामी नहीं है, कुल का मुँह देखा पाप है। तो कि तो फोन कई के बताई दे कि बच्ची हो, त्योहरिया बड़का तो देबे कल है हरियन से, जौन हमरे आटे जुड़ी तौन हम तो देबे करब। अब तू अनहो दोनों जनी के लगे फोन कई के, और त्योहारी मांगम, हम ना जाब कहे वहाँ। हाँ, तो वह नाई फोनवा करी है, भौजी, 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 आगे पाछे लागी रहती रही, आ ये नहू बतुआती रही, फोन कई के खूब छलती रही। एक काम करो, जाओ तू बताई दियो ऐसे कि त्योहारी दिए के बाटे, और दोनों जनी ले ले जाओ, त्योहारी दे दे के आवो। ठीक है, बताई दियो, अब जाए कहिया। हाँ, खाना खाई लियो, तनी सेक लियो, तब वही लगे जाओ। कल्लू अल्लू खाइन खाना कि वही नाई खाइन? पता नहीं कान कहाँ घूमत टहरत है, पीछे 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 कहवा लाग रही। कहन भैया खाना खाई लो तो भैया के कहूँ जाओ, भैया खाना खाई लो तो भैया के कहूँ जाओ। जात है वहीं अपने दादी के लगे घुसरा बैठा रहा था, वहीं तापत है कौरा, भगाई देती तो ठीक रहा। अब वहीं देखे हम का स्कूल अब कलंगिया, वो स्कूल अब खेलत रहा, कब पहुँच गए हम माइक लगा। कान कब पहुँच गए बाबू, हम नाई जानित बाटे, तोहरे लड़कन से हम कचाई गए बाटे। हाँ, तोहरे माई बाप से, तोहरे लड़कन से हिया। अरे तनी कम बोलाओ। तोहरे माई से तो कमई बोलित बाटे, जितना तोहर माई बोलत है, ओकर आधो का आधो का आधा नाई बोलित है हम। ए छोटकन, छोटकन हो। आई गई, आई गई, बोलो। हाँ माई, आओ ये अंदर माई। बसंती फोन किहे रही। का फोन किहे रही? फोन किहे रही कि माई हो, जब हमरे तीन भाई पियैया? के है तोहरे खवैया पियैया? देख, तै ना बोल, तै ना बोल, तही तो डाइन है, नागिन है, पिशाचनी तही है। तोकरे ही तेरा घर में बंटवारा भा, रयाल भा, जाने? तै बोले ना खबरदार, तै बोले ना बेईमानवा दलालवा मकरवा का बिटिया, तै बोले ना चंडुलवा दहिजरा पूते बिटिया, बोले ना तै भतार काटी बिटिया। हाँ, हमही हई, हमही नागिन हई, हमही डाइन है। देख तुम, हम डस लिहन घरा में ही एक एक जने कहिया, केहू छोड़े नाई है। हम डस डस लिहन, सब ओराए ओराए गयो है। चुपाई मार लियो ना, उठा के थरिया तोहरे ऊपर बहाई देब अब्बे। हाँ, बहुत बोलका हुई गयो है नहीं? काहे बहाई देबो, काहे बहाई देबो? मने तो नहीं बोल पावत हो। का का हम बोल दी, का का गरियाई दी, का का हमरे नैहरे ले चली गई, हमरे बाप महतारी कही दी, तो तू तो नहीं बोल पाओ कि माई कुल का कहती बाटी। अरे तो अब्बे तोहरे नानी महतारी का अब्बे, अब्बे बताई था, अब्बे झोंक दिया भाई चूल्हा में तहार मुड़वा पकड़ कहिया। हाँ रे दादा, जौने घर का रहा, जौने घरे पानी नहीं पिए लायक रहा, तौने खानदान में करी भतार काटी बिटिया हुए। अरे वही दहिजर पुतऊ अगुआऊ, इनका नाश निर्वंश ना होइगा, हमरे लड़िका के लइका बोर देन, ना हम बियाह करित, बियाह ना करित हम जिंदगी में हियाँ। जब से आइस मारिस तहलका मचाए देस, हाँ, केहू सुख से नाई रहाई देस, परूटी। तोहार खानदानवा बहुत नीक रहा, इतना नीक रहा, इतना नीक रहा कि काउ कही। अरे तो अब चुपाई मार लियो, नहीं तो आज तोहार सामत है, एक बात तू जान लियो। आज अब हम फोड़ डारब तोहार नकुना कुना, हाँ, आज अब फोड़ी डारब। पहले अपने माई चुपवाओ, तब हम चुपाना है, नहीं चुपाओ बाबा, हाँ। रुकि जाओ तोहरे बहिनी महतारी कहिया। ए, सब कन है, बैठो, बैठो, चुपाई मार के बैठो। बता माई, का भवा? भवा ई है भैया कि जब बंटवारा होई गए, तो आपन आपन नात बात जवन है, तौन सब आपन आपन देखो। हमरे बस की बात नहीं, हमरे तो बेहद हवा नहीं बाटे, जानो? हम अपने जड़ से छुट्टी पाई बाटी, तो आपन नात बात, बहिन बहनोई कुल आपन देखो। हाँ, अब तुहू त्योहारी लइके जाओ, मझिलो जने त्योहारी लइके जाए, अब बड़का त्योहारी लइके जाई है। तीन तीन त्योहारी हमरे बिटिया के जाए चाही। हाँ, हमसे बेकार तो हुआ ही नहीं। आ त्योहारी में ही एक बोरा चाउर, एक बोरा गेहूं, 5 किलो दाल, 10 लीटर तेल, घिउ, और चूड़ा, बतासा, लइया, मिठाई, एक ठो धोती, कुल लइके जा हमरे बिटिया के जाई के आओ। ठीक है अम्मा, हम लइके जाबे। आ इनसे कह दो आपन गाला बाला बंद किहे रहे, आपन गाला बाला बंद किहे रहे, नहीं तो अनरथ हो जाई, अनरथ। हाँ, एक धुर हम जियब नाई। काव देबै किहू बाटे, हमरे समझ में नाई आवत है। काव दिहू बाटे हम्मे? ना खेते में हिस्सा मिला है सुतारे, ना घर में हिस्सा मिला है, ना बाटे चूटे कुछ मिला हुआ। चार ठो बर्तन जो नैहरे पाए रहन, वही में बनाई थे, वही में खाई थे बाटे। जानो, इतना दिन से चाउर नाई रहा, देखे न चाउर, बिहान चाउर हमार दादा लेके आए खिचड़ी, तो वो चाउर भाई बाटे। हाँ, काव हमें बाटे मिला है? का चाही तुहैं? जौन तोहर बाप दिहे रहे, तौन लिया, मंगाओ अपने नैहरे से। बस इतने खातिर चुपाई मार लियो, बोलो ना। हम इतना हमरे क्षमता नाई कि तहार हम बोली भाषा बर्दाश्त करब। हाँ तो गए थे, आज के आजे पहुँचे चाही त्योहारी बिटिया के लगे हमरे। ठीक है माई, आजे पहुँची। का है घरा में जौन तू लइके जाबो, जौन हमरे नैहरवा से आ हुआ कुल लइके जाबो? छुए नाई देबे, बात तू जान लियो। हाँ, मनसूबा दूर करो कि जौन मारत रहो, पीटत रहो, गरियावत रहो। हाँ। नाई है हमरे, हम खरीद के लइके जाबे, लेकिन अपने बहिनिया हियाँ लइके जाब ना। जब वही दोनों भाई लइके जइहें तो 2 महीना लइके जाई, तुम्हार बहिनिया का सोची? हाँ, तो लइके जाओ, बहुत कमासु तो नाई हो, कमाए कमाए धरे हो, गांजे हो, लइके जाओ। बस इतने खे हम्मे हमरे लड़कन का खाए पिए के घाटे के नाई चाही। जवन रही हमरे तवन खाबो, वहाँ करती डाका नाई मारे जाब, जानियो। ये टुनटुनवा, तोकरी अम्मा कहाँ गई रे? का हुए? का नहीं हुए? बहिरा निकल, हियाँ आओ। हाँ बताओ, अंदर आ गए हैं सामान लावे। अरे यह तो आजादी चाहत रहू, यह चाहत रहू आजादी। हाँ, कि 12, 1, 1, 2, 2 बजे तक बनाई और खाई। मरद बेचारा बहिरे कमाए कमाए के वहाँ से, और यहाँ तहार ब्यूटी पार्लर, बाजार, चौराहा, और कुल घूमत टहरो, खरीदो, शॉपिंग करो, यह तो तू चाहत रहू। हम नाई कुछ चाहत रहे, हमरे ऊपर तान ना तूरा करो, हाँ नहीं कहे। हम नाई चाहत रहे कि बंटवारा होई जाए। बंटवारा भए हमें कोनो राजगद्दी नाई मिल गई कि राजगद्दी मिल गई हुए, हम बैठी हुए, हम कहीं का ना खात हुए, जानो? हाँ। करे जुल्फाई, तै नाई चाहत रहे, तै नाई चाहत रहे। दादा ठान ठाने रहत रहे, 15 दिन नाई खाना बनावत रहे, कहियो तू हैजा पकड़त रहा, कहियो भगवती पकड़त रहा, कहियो चुराई पकड़त रही, कहियो भूत पकड़त रहा, तो नाई पकड़त रहा, रोज तोहरे सुखड़ा ना पकड़े रहत रहा। तो जब एकर तर तबीयत खराब रही तो का करी, का करी बताओ? ई न खात रहन न करत रहन। मैं तो खाता ही नहीं रहू, मैं खाता नहीं रहू, डेहरी गोड़ा करे के पकौड़ी के पन्नी, बिस्कुट के पन्नी, नमकीन के सुखाई रहा दादा। हाँ, ना कहुआ है, जानिउ कि नाई बूढ़ा, कम नाई फूँकि उजारिउ है तू, यस सताइउ है, यस सताइउ है कि अब काउ बताई। जाने 30 दिन मा 20 दिन उपास हुअत रहा, रोज हौ हौ हौ, 30 दिन, 30 दिन का आदत रहा। ए मोरी मइया, हम काउ बताई, बाँट लिहे बाटी अंतवा हई, दुइ जून मा एक्कै जून खाइत बाटे, लेकिन सुख से तो खाइत बाटे, रोज हौ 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 तो नाई हुअत बाटे। ए पपियाहे क धिया, तू बहुत कलाकारी रहू, तोहे नीक हम जानत रहन कि बहुत नीक है सुतरता, लेकिन तू असिल बदमाश है, तू असिल बदमाश हो दादा। वही का बिटिया तो सात घर भतार काटी कई कई आई रही, हमें पता ही नाई रहा। हाँ, नाई तो तोकरे घरे ब्याह लायक रहा, बेटवा ब्याह लायक रहा। अरे ई बताओ, अबहु सुख से नाई करे खाए देबो, बाँट लिहन बाटे, कुछ देबो नाई किहू बाटे, अबहु सुख से नाई करे खाए देबो, कम से कम अब तो सुख से करे खाए दियो। ना एक्को कोहा बिस्सा खेत दिहू, ना सर सामान कौनो दिहू, दुनिया बाँटत है बेटवा पतोहे कहिया तो चाउर दाल पिसाने आटा तेल मसाला कुछ देत बाटे, तू दुइ ठो बर्तन तक नाई दिहू। जानियो, सारा वही मोटल्ली भैंसिया के सिखाए कुल दई ली उठाई कहिया। जाओ, हम संतोख कई लिहन। जानियो, बियाहे का हमरे इतना बर्तन, इतना बर्तन, इतना बर्तन गिरा रहा, एक बर्तन नाई है, कुल आग लाग ग, जरी ग, सुलुग गवा। हाँ, कहूँ उनके बियाह परा तो दिहू, कहूँ उनके बियाह परा तो दिहू, कहूँ उनके बियाह परा दिहू, कहूँ उनके बियाह परा दिहू, एक बर्तन नाई है। काहे देई, काहे दे, जब तक जियब एक बिसवा नाई जियब, जानियो? और हाँ, मरे लागब जे हमार करी, तेका हम लिखि जाब, तेकरे नउवा से गोदि जाब। हाँ। अरे जा दादा, जा तू, कबरिया में उठाए ले जायो। हाँ, धना दौलतिया कुल उठाए ले जायो, भगवान हियाँ जाए लाग्यो तो, वही तोहरे कबरिया में खोद के धई दियम। हाँ, तो बतावा, ई आए रहन जानियो। जब एकमा रहे, तो हम आपन तो त्योहारी बिटियन को देत रहन। बसंती फोन करे, कह रहे कि आपके हमरे घरे तीन त्योहारी आवे चाही। जानू कि नाई? हाँ, बड़का भेजवावत है, छोटका भेजवावत है, छोटकनू, और तुहू लेके जाओ। ना लेके गए तो बस करनी बनाई जब, हाँ। हम नाई ले जाए पाइब, हमरे इतना पहुँचान नाई है, हम सबका बराबरी नाई कर पाइब, सब घर दुआर लुटाई दे, हमरा आइए नाई, हम कहाँ से लेके जाई? हमें समझ में नाई आवत है। अब वही बाँटन बाँटे, कराही भगोना बर्तन खरीदी, खाए पिए खरीदी, कि हम वहाँ सीधा पानी ले ले जाई, वहाँ बहिन बिटिया हियाँ दे, जब हमरे होई तब हम दिया बाए। उनके सबके घरे मर्दी मर्दा है, अपन फट सीधी पहुँचाई दीन, हमार आदमी बाहर बाटे। अरे तो ना लेके जाओ, हड्डी पसली तोड़वाई देबे, बात का जान लिहो। हाँ, फुदुक का वहाँ जाछू, फुदुक का वहाँ जाछू, फुदुक का गौरा चौके का वो खोड़ाया गिन्नी नगर बभना लल्लीपुर पहुँची रहा थी तो तोहरे दहियन जांगर रहत है। तो तोहे नाई मनई जरूरत पड़त है। अब बिटिया वही हमें तोहरे आ जाए, तोहे मनई जरूरत पड़त है। कुछ नाई जानी, तोहरी हमरे बिटिया यहाँ पहुँचे तो पहुँचे। जैसा हम एकमा रहे, सब एकमा रहो, तो दुइ बोरा त्योहारी जात रहा, वैसा हमरे बिटिया है, दुइ दुइ बोरा त्योहारी सब पहुँचावो। हाँ। जब जकरे रही तब ते लइके जाई। अच्छा, तो तोहरे अपने पिए लक नाई, ठूँसे क नाई, ली लक नाई रहत है, अब तो गिया ले जाई, तोहरे नाई रहत है, आग लाग जात है, जरी बरी जात है। हाँ, कसला भर आलू धरे हयू, कराहा भर सब्जी बनाए हयू, रोटी बनाए के धरे हयू, तोहरे अपने लीला दाई है, हमरे बिटिया दाई तोहरे नाई है। अपने अम्मा से फोन करके बताए रहे कि अम्मा हो, बाँट दिही बाटे, बूढ़ा कुछ दिही नाई बाटे। तब हमारे अम्मा कुल बर्तन सामान कुल वहाँ से बाँध छोड़ के दिही बाटे। जाने, अरे अलुइया बड़की तिउराइन दिही बाटे, कहीं ले लइका जाओ, एक झउआ अपन बनाओ खाओ। हाँ, तो तिउरैनिया तो हमार घर फोड़ फाड़ के किही बाटे अलग। तिउरैनिया, तिउरैन के कम ना जानो। हाँ, जवन खेल खेली है हमरे घर में, जवन खेल खेली है कि का बताई। अपने पतोहे के बैठ के दुआर रखावत है, और दूसरे पतोहे के सोचे है कहाँ फोड़ फाड़ के हम कई गई, केतना केकर घर बिगाड़ गई। का जानी, जाव नहीं से कहव, हमसे ना कहव। हाँ, ना केहू फोरी से, ना केहू फांसी से बाटे। भाई बैठ बैठ सिखत रहू, दोई का दोई ना जानी, दोई का दोई ना जानी, चोरी चोरी खिड़की गई बतुआती रहू। तेवराइन से हिया, तेवराइन लाई हमार घर फोड़ फांस के अन्न भन्न कई दिही। गाँव में तीन चार घर फोड़ फांस दिही। हाँ, अरे उनके पतोहिया के तो भगवाई दिही। आजकल के जुग जमाना है, केहू केहू सिखावे के मान के नाई बाटे। हाँ, सब बिटिया देश पढ़े रहत बाटी, केहू सिखावत नाई कि केहू केहू सिखाई दिए। देश पढ़े रहा, चाहे जवार पढ़े रहा, हम कुछ जानित नाई बाटे, हम जाइत बाटे, हमरे बिटिया है त्योहारी पहुँचे तो पहुँचे, नाई तो जौन हंगामा खड़ा करब कि खड़ा करे। अरे हमार राम हो, ई बुढ़िया न सुख से एकमा जियई दिहिस, और न सुख से अंते जियई देई। लगाई फोन, देखी फलाने काव कहत बाटे। हमार चलत तो ये घर मा अइसन होबे न करत, लेकिन फलाने हमार माई हुए, हमार बहिनी हुए, हमार भौजी हुए, हमार भैया हुए, सब यनही हुए। काहे नहीं फोनवा उठावत बाटे ये? हेलो। हाँ, फोनवा काहे नहीं उठावत बाटे? मने मारे मुँह के तोहरे लगा हम फोन लगाई ता है। मने गाड़ी चलाई थे तो तोहार फोनवा कौन मेर उठाई लेई? और उठाए तो हरदम हरदम हमरे लगे फोन पाती ना किया करो, जानू कि नहीं? हाँ, तो हर माई वहर नरिया चिल्लाए और तू हर नरिया चिल्लाओ। दोनों जने पीस पीस के पी लियो। जब से तोहरे घरे परे ना, तब से हमार देह आधव नहीं रही गए। हाँ, यही करकचे महिया, कान कहाँ करकच यहाँ बैठा रहे हो तोहरे सब, ना हम मर गए, मर जाए, छुट्टी पाई जाए तो सबके सब। तोहार बहिन महतारी, अब्बे इतना गाली दिया ना कि अब्बे तोहार दिमाग सही होई जाई। हाँ। तोहार भगवती माई लइका चली ना, तोहार मौती ना होई गए। वह महतारी, वह महतारी, महतारी मारिस डंका बजाए है। घर मा सुख से लड़कन बच्चन का मेहरारू का रहाई नाई दियत बाटे, ठीक है? और तोहार मरौ धसौ, मर जाते उछिंद होई जाते तो ठीक रहा। हाँ। अच्छा रख, रख, रख दे फोन, रख दे, रख दे, नहीं तो लतवई लात मारब आई गए तो। लतवई लात मारब, एक बार जान लियो। फोरी फार धारम मुहा हुआ तोहार हम। तोहार माई वहर ना जिए दिए और तू वहर ना जिए दियो। जाने कि नहीं, लड़का बच्चा लइके हम चली जान नैहरे। बहुत धमकी ना दियो, जाओ चली जाओ नैहरे। हाँ, जा तो चली जाबे कर नैहरे। जौन मेर महतारी बेटवा मिलके भूजे हो ना कि नैहरे ना, सीधे भगवान हियाँ चली जाब हम। हाँ, आए रही तोहार माई, जाने को तोहरे मोहब्बत के लगन है, नाते रही फोन लगाए रहे कि मुँह चरचरा ना हमें तोहरे लगे फोन लगावे बिना। हाँ, तोहार माई आए रही, कहत रही मेरे बिटिया के त्योहारी भेजो। और थोड़ा सामान नहीं, दुनिया भर सामान बतावत रही कि लेके जाओ, दे के आओ। हाँ, तो सही तो कहत रही, लेके जाओ, दे के आओ। जब बंटा है, तो सब आपन आपन लेके जात है, तो तू नहीं लेके जाबो? तू लेके जाओ, लेके आओ। हम नहीं लेके जाए वाए पाइब, हाँ, जानो कि नहीं? अच्छा, तुम ना लेके जायो, तब बताई तोहार हम। हाँ, पैसा भेजी तो जौन जौन माई कहि के गए, तौन तौन जाओ खरीद कर और लेके जाओ हमरे बहिनिया दे के तब आओ। हाँ, तो भेज दो पैसा, तब लगे भेजवाइब हम, जानो? पैसा तोहरे अकाउंट में लगाए बाटी, जानो, जाओ वो पैसा निकाल लो, जौन जौन सामान हो तौन तौन खरीद के लेके चली जाओ। सुनो, अरे अंते मिर्गी आत है, एकरे मिर्गी झटका आवत है। हाँ, हैजा कटवा मरी नहीं गए कि मरी जाए। अरे मंझिलाई जिज्जी, हमरहू एक जने जीव का अटका है, जीव का अटका है। कुल सर सामान बांधन बाटे, बांध के धरे न कौन का, कौन का वह खरीदे, पहिर खातिर धोती वोती साड़ी वाड़ी। मरी काटा रे बुढ़िया, बुढ़िया हमार जिज्जी न तुहे सुख से जिए दी न हम्मे। अब जौन दू ठू बेटा हुए है एकर, यनहन तब और चाल धरी, हम तो कही त खाए ले हैं जिंदे। अब बुढ़िया देखा कस कहत है, बुढ़िया कहत है, "अरे हमार लड़कवा गुलाम है मेहरारुअन कहिया, मेहरारुअन के गुलाम है।" अरे जौन तो गुलाम है तौने कहते ही नहीं है, और हमरे मर्दन के कहत गुलाम बाटे है, गुलामी करत है। हाँ, जौन जौन बात बोलत है, जौन जौन गारी बकत है कि अब तुमसे काव बताई। कहत है, "लेके जाओ हमरे बहिन है, जितना जितना हमार महतारी कही से कुल खरीद के लेके जाओ, दई के तिहारी आवो।" कान कमन जड़ी बूटी घोर के बुढ़िया पियाए है हमार बहिनी, कान कमन। जानू काजनी कुछ कराए धराए खवाए है। लड़िकवे तो एकदम वही वाली बरत है, चाहे उ नीक करे चाहे बेकार करे। जानो, हम कहेन कि बुढ़िया बीमार बाटे, पेंशन वेंशन पावत है, ठीक है, और काहे नहीं दवाई करावे, करौते नहीं, हमरे जने सोटा उठाए, कहा थे कि हम पैसा दियब अम्मा, अम्मा जाओ दवाई कराओ। जानू लइके जाई थे अम्मा के दर दवाई कराए के लेके अइबे। अरे हमार बहिनी काव हम बताई, हमरे तो जीव के नरक है नरक। जानो बुढ़िया एक मार ही तो देखत रही कितना हंगामा करत रही, उ गारी, उ गारी, उ गारी देत रही कि का। और एक बात जान लियो, ये सारा फुआरा फांसा वही मोटकी भैंसिया को हुआ है। जानी उहै फोर फांस के कहिस होई कि हमही काहे अकेले देई अम्मा, तुही काहे अकेले देउ? अम्मा के कुल है धाना बटोरे हई, तो आपन हुलंदा मारत हई, चिंता तो कुछ है नहीं। बाहर बुढ़ऊ पेंशन पावे, बाहर वह पावे, मर्द कुछ कमाते ही नहीं, खेती बाड़ी करत है, चौवा चांगर है, भैंस चौवा है, खेते में गन्ना पटाई है, कुल बहुत ही आपन कुल बटोर बटोर धर रहे। ऐसा ही बूढ़ा मन ही बाटी तो जानियो। हाँ, वह कहबे किहिस होई, वह कहिस होई। बुढ़िया ओकरे इशारा पर नाचती है, जानू, जतना उ कहती है, बुढ़िया वतना करती है। हाँ, जानू, न हो तो चलो पकड़ के ऐंठ देई वही लागे, बस सुधाई जाए। अरे तो कैसा का पकड़ के ऐंठ देबो? हाथी अस बाटे दादा, एक गोड़ धई देई तो चपनी हो जावा जाई। दुइनो जनी मिली के, दुइनो जनी मिली के चलो थूर दिया जाए, यहाँ टोटो पकड़ के नोच नाच दिया जाए। हाँ, वन्ने कुछ बोला जाए तो मर्दवा नाई बोली है अपन। अरे तो बुढ़िया नाई हो करी लंगिया से, बुढ़िया नाई दौरी औरी, बुढ़िया कुछ कहबे नाई करा जने, ओका कहा जाई बुढ़िया कहिया तो जनते नाई हमरे जने बम्बई से ती चलाई है हमें खोद के गाड़े। तो आओ चली पका झोंटी आई दिया जाए। अरे वो कहीं से वही बैठी हुई है सास पतुआ, तो वह कहीं हुई है। कि का बोलत है, वनहू सबसे जाओ कहि के आओ, वनहू सब लइ लइ जाए, चौहारी दइ के आवे। ले आओ अम्मा, बान्ह छोरी के तैयार कइ दिहन बाटे, चाउर वाउर पछोरी के धइ दिहन बाटे, बच्ची के खाली बनावे खाए के बाटे। जानू, बाकी सर सामान बैग में भर दिहन है, चाउर, दाल, पिसान, एका दूनो बोरा में भर दिहन बाटे। अब नेतराम भैया के लगे फोन कइ दियो, आवे अपने अटउआ से लइके चला जाए, तय आवे। अरे हम नेतराम भैया से तब हम कहीं आयन बाटे, कहिन काकी दुइ कौर खाना खाइ ली तब वही लगे आइत है। आ कहो बूढ़ा, जब तो बान्ह छोरी के तू अपना देत बाटियो, तब का बड़का नाव लगावत बाटियो? का बड़का नाव लगावत बाटियो? बड़का हम जानी तो कितना देन दाता है, कितना दइ दे हवै। सबका हिस्सा दियो। एक बात बताई जाई, बहुत ज्यादा चिल्लायो ना, बहुत ज्यादा चिल्लायो ना, एक बात जान लियो। हाँ, मने हम जाइत बाटे कि बड़का जात है। अरे तोहरे सब इतना चिल्लात का भई, हमरे समझ में नाहीं आवत बाटे। तोहरे सबके हुए तो दियो, ना हुए तो चुपाई मार के बैठो। तू तो बोलो ना, तू बोलो ना, खबरदार, तोहर बोली हमार राम दे बताई कि गोली लागत है। जानू, तू ही है महाभारत करावे वाली घर में, तू ही है विभीषण। जानू, तू बोलियो ना। लूट, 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 पूरा खाई लियो बूढ़ा कहिया, हमरे सबका हिस्सा लूटे लियत है, अबही तू ना अघानी हो। का रे मझली, ई त कौन मेर बोलत है? कौन मेर बोलत बाटे? मने हमरा सिखाए में बूढ़ा बाटी? पूछ ले बूढ़ा, ये बैठी बाटी, कहियो हम कुछ ने कहन बाटे कि ना अम्मा तू ऐसा ना करो, ऐसा करो। जितना बूढ़ा हमें कहती उतना हम करी थे, जानियो। कौन यार बोली तो कौन यार है? सही बोली तो झूठ नहीं बोली तो है। अच्छा है, पलंग दूनो जा, जा भागो ऐसे, भागो, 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 मेरे द्वारे पर से भागो। देखत हो मझली जीजी, देखत हो? अरे बड़का बोलही नाहीं पावत है, बूढ़ा पहिले उठाई लेते, देखत कैसन बोलत है, बाजत ही ओकरी लंगिया से यहाँ। अच्छा एक काम करो बहिनी, जाओ, जाओ अपने अपने घरे जाओ, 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 ना तू हमरे मरे दिन आओ, ना तो हम तोहरे मरे दिन आए, जानू कि नाहीं, जाओ। मार छोटकी मार, मार छोटकी मार, मार ए ना भौजी के मार, मार पकड़ के झोंटा मुखारे मार। अरे, अरे, मझली, मझली, छोड़, छोड़, मझली, छोड़, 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 मझली, मझली। छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, मछली छोड़ दे, छोटकी छोड़ दे, छोड़ दे। आज ना भूतवर कोटो कहिया हमार धन दौलत पूरा हड़पे लेखी हमार हिस्सा। आज हमन का उखाड़ डारब, झोंटा उखाड़ डारब, छोड़ नहीं भूतवर कोटो कहिया। अरे अम्मा, छोड़ाई दिया, झोंटा उखाड़ डारत है। अरे अम्मा, अरे अम्मा। ए तबलदार का नानी दाएं, रुक जा, रुक जाओ, तबलदार का भौजी रुक जाओ। अजन चंदूलक माई हई, कलूटा। मारो मझली जीजी, मारो, मारो, मेरा ही मारो, तब वही लागे ठेकाई। रुक जाओ, रुक जाओ, आई गए हम। छोड़, छोड़, छोड़ दादा, छोड़। अरे हमार दादा रे दादा, वाह अम्मा। फोड़ डारी सखिया, ई बुढ़िया रे दादा। ई बुढ़िया हमार अँखिया फोड़ डारी, सरिया मैया। वो तोहर काटो का बिटिया। चला, चल तोहर झोंटा पकड़बो। झोंटा तो हमार पकड़बो, पकड़ के हुमुक दिया, तोहर परनवा निकल जाई वही लागे। छोड़, छोड़ हमार बरवा, छोड़, हमार कनवा में कर हींच ली चौकटिनिया। हमारे कनवा में कर हींच ली करे दादा। अरे दादा, बुढ़िया मार, अरे, अरे, बापा, ए मटके भैंसिया। ए, ए, अरे मझली जीजी, मझली जीजी, छोड़ाई दे, पलटवा निकल गए। अरे मझली जीजी। अरे बहिनी, अरे गोहार लागो, गोहार लागो। चलो, बात हर काटो नहीं कर। आए हैं दोनों जनी झगड़ा करे, आओ, आओ, ओ ई सब पूछ के मारा वही लागे, आओ, चलो। अरे दादा भागो। अरे अम्मा छोड़ दियो, अम्मा छोड़ दियो, भाई पर गलती नहीं करब कब्बो, कब्बो नहीं करब अम्मा, अम्मा छोड़ दियो। आओ, आओ, हे भतार काटो, आओ, आओ, कहाँ जाते हो, आओ। अरे अम्मा, अरे अम्मा, मर जा भाई, मर जा अम्मा, उतर परो। हाँ तो गई था, लेकिन दोबारा दिखाई ना पड़ो। अरे हमार मैया, अरे दादा हो, मोटकी मोड़ में एको बार नाहीं छोड़िस रे बपई। अरे मैया, अरे दादा हो, कबो न जा मोटकी से बाजे। अरे बपई, अरे छोटकी, छोटकी कहीं नाते से गई रहन दादा, अखिया अखिया फोराई ढारिस। अरे मैया, अरे दादा हो। अरे मम्मी, का होई गया हथवा मुँहा में? अरे भैया, का बताई दादा, बहुत मारी भाई। अरे दादा, अरे मझलाई जीजी, हम नहीं बचाए के लेके आयु। अरे दादा, ऐसा ऐसा जगह ही मारी नहीं कि का बताई। अरे मैया हो। ऐसा ना छोटका, अपने घरे जाओ, अपने घरे जाओ, हमरे घरे ना आओ तू। अरे मम्मी, ई का होई गए? अरे भैया, तोहार बड़की अम्मा और तोहार बाजी मिलके मारिन है। रुका, हम पापा के लगे फोन लगाइत है। हाँ कल्लू बेटवा। पापा, दादी और बड़की अम्मा मिलके मम्मी के मारिन है। ठीक किहिन भैया, बहुत बढ़िया किहिन, मारिन बाटे। अरे भैया, रख दे फोनवा, रख दे, रख दे फोनवा। ठीक है पापा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, दोनों जनी खूनी गई, बहुत बढ़िया भाई। बता ले हाल, ये कहा तो बहुत बढ़िया, इनका भौजाई, इनका महतारी मारिन है रे दादा। ये जाइत हम थाने, अब जाइत है, जाइत है, एफआईआर करब उनके नाम। जाओ थाने पर, जाओ, जाओ, पर रस्ता में चलो, हम पूछित बाटे, चलो। हमरे भौजाई, हमरे महतारी नाव जाबो एफआईआर करे, का करे गई रहू? जाबो तो मार खाबे करबो। ए मझिलई काकी, काका के लगे फोन कइ दी? अरे भैया, ना करो, वो ना वैसे ही बोली है, अब कहीं गई रहू तो मार खाई, वो बहुत बढ़िया बा। रहे दियो भैया। अरे मैया, बुढ़िया ऐसन ऐसन जगह ही मारिस है कि का बताई। भैया, बहिनी, बाबू, जेठानी से और सासू से कबो भिड़नी करे न जायो बहिनी लोग। नहीं देखा तू हमार कौन हाल भा, ऐसा हुई। बहिनी लोग, अगर जेठान मोटी तगड़ी रही ना तो कतई न जायो किनारे, दूरे दूर से झगड़ा कियो। भैया, बहिनी, बाबू, हम ई सीन देख के तो बहुत बढ़िया भय, काहे से हमरे अम्मा मारिन लेकिन कम मारिन। ठीक है, आप सबका हैप्पी खिचड़ी। भैया, बहिनी, बाबू, जौन भय तौन तो भइबे करा, लेकिन हमरे तरफ से और हमरे पूरे परिवार के तरफ से आप सबका और आप सबके पूरे परिवार कहिया हैप्पी मकर संक्रांति डे। नहीं, नहीं भैया, हैप्पी खिचड़ी। भैया, बहिनी, बाबू लोग, हुए हमरो जान लिहो।